नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनाए थे बहुत झटपट से बन जाए वाला नाश्ता। आप एका बहुत आसानी से बना सकत हो और इमहन बनावे मा बहुत कम तेल का इस्तेमाल होई और एका बनावे खातिर कच्चा आलू का इस्तेमाल करबे। तो आपका ये बहुत पसंद आई। अगर पसंद आई तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे खातिर हम यहाँ ले लिहन है तीन आलू, कच्चा आलू हुए, एका छील लिहन है और ओका अब कद्दूकस कर लिए है। तो बारीक कद्दूकस से एका कद्दूकस कर लियो। और आप देख सकत हो एका हम एकदम अच्छे से कद्दूकस कर लिहन है। अब एमहन डाल देबे हम एक टमाटर बारीक काट के, दुई हरी मिर्ची, एके साथे एक प्याज ले लिहन है। आप एमहन गाजर बारीक काट के डाल सकत हो, पत्ता गोभी का बारीक काट के डाल दियो, या फिर आप मटर डाल सकत हो हल्का सा कूच के, तो बहुत ज़्यादा अच्छा लागी। तो एमहन हम डाल देने आधा छोटा चम्मच लाल मिर्ची, आधा छोटा चम्मच जीरा, आधा छोटा चम्मच चाट मसाला, आधा छोटा चम्मच काला नमक और आधा छोटा चम्मच साधारण नमक। और एकरे अलावा एमहन हम डाल देबे बेसन। तो बेसन आपका अतना डावे का है कि अच्छे से बंधे लागे, बहुत ज़्यादा बेसन का इस्तेमाल नहीं करे का है। तो हियाँ हम 3 बड़े चम्मच बेसन का डाल दिहन है। एका पहले अच्छे से मिलाए लियो, अगर ज़रूरत लगी तो आप थोड़ा सा बेसन और एमहन डाल सकत हो। तभी हल्का सा गीला लागत रहा तो हम थोड़ा सा बेसन और डाल देबे। तो ई हम लगभग 4 से 5 बड़े चम्मच मा एमहन डाल दिहन है बेसन, एका अच्छे से मिलाए लिहन है। तो बस अभी नाश्ता बने करती तैयार है। तो हम यहाँ तवा ले लिहन है, एका गैस पे चढ़ाए दिहन है और तवा हमार हल्का सा गरम है। ओकरे बाद में एमहन हम हल्का सा तेल लगा दिहन है। आप देख सकत हो एकदम जरा सा तेल का इस्तेमाल करे का है एमहन। और ओकरे बाद में जौन मिश्रण बनावा गा रहा, वका 2-3 चम्मच ऐसे डाल दियो, जितना बड़ा भी आपका बनावे का हुए वो इतना एमहन डाल दियो। ओकरे बाद में एका आकार दे दियो। तो एका हम चौकोर आकार में बनाइत है, आप अपने हिसाब से कोनो भी आकार एका दे सकत हो। और एका आपका मध्यम आंच पर पका ले का है, बहुत ज़्यादा आंच तेज नाई रखे का है, तो मध्यम आंच पर एका पकाए दियो। और आप देख सकत हो ऊपर से हल्का हल्का दिखे लगा सूखा, तो बस हम हल्का सा तेल ऊपर भी लगाए देबे और बस एका पलट देबे और दोनों तरफ से एकदम अच्छा सुनहरा रंग आवे तक का पकाए लिए का है। तो एका पकाए में लगभग 2 से 3 मिनट लग गवा है। आप देख सकत हो एकदम बढ़िया कलर आ चुका है, हमारा नाश्ता बनके तैयार हो चुका है। तो अगर आपका ये वीडियो नीक लागा है तो वीडियो को लाइक करो, शेयर करो, साथे साथे चैनल का सब्सक्राइब भी कर दियो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।